अच्छा, तू कर्नाटक से आई है? तो? लेकिन बोलत तो नाहीं है वैसन। हाँ, तो बोल देई। और का? आल मुर्गन, नाल मुर्गन, इगड़न, दुगड़न, तिगड़न, पिंडस, चिंडस, मेंड्रुस, सैंड्रिस, मैंड्रिस, कैंजरुस, ट्रिस, फैफुस। लइ ल्या भइया आदिवासी तेल मार, मोटा मोटा, करिया करिया, लंबा लंबा कइले बार। जानता चेला? हाँ बाबा। एको ग्राहक देखात नहीं, लागत तेल ओल जानता बिचाए ना। पहले जानता एक बीरा सुरती बनाओ, खाइ ले, फिर चली आगे धंधा कइ जाए। बाबा, सुरती जानता हमार भैंसी खाइ लेहेस। कैसे भैंस खाइ लेगी रे? वही सरिया में सोर ना भैंसी वाले में, वही खाइ लेहेस। तोरे घर दुआर ना आबे? सरिया में सोए में ना मजा आवे, सही महकत ना बहुत बढ़िया लागत है। हाँ, तो महकत कौन दिन भैंसिया जो है तोरे मुँह में मूत दे। हम ना ओकरे मुँहे गोरी सोइत है, पीछे गोरी नहीं सोइत। तो पीछे गोरी सोत ना, पीछे गोरी अगर सोबे ना तो हग देउ। अरे बाबा, काहे ऐसन बोलता है? चल ठीक है, सुरती ना है ससुर। कहत ही बाबा। हाँ, बोल। जवन तू तेलवा बेचत बाटा है, हाँ। का ई सही फायदा करत, बार बढ़ावत है? हाँ ससुर, का जानते हैं, लोकल है, डुप्लीकेट थोड़ी है, बतावत है, ओरिजिनल तेल है। हमें डुप्लीकेट लागत है, कहाँ से जानता है, इतना ओरिजिनल होता है ना, तो हर बार जवन झरत है ना, खुदे रुक जाता है। हाँ ससुर, रुका ना बे। झरा चला जात बाटे, का रुका बाटे है? हाँ ठीक है, ज्यादा जिन बोल, बड़ी बड़ी बोलत है। और बाबा, तू कहत है, ई जवन है आयुर्वेदिक तेल है, ये जड़ी बूटी वाला, तू दिने राती सोवत है, कबे का जड़ी बूटी बनाओ, जंगल से कब लावत है? ससुर, जनता ना जानता है। हाँ। हमरे जब रतिया मुतवास लागत है ना, हाँ। मूत मूत ने खूब मजे गोलिया ले, शीशी बोतल जवन रखे है ने, हाँ। कुल भर लेइत है। जब 30-40 लीटर हो जात है ना, ओकरे बाद ना एक आध महीने में ना, हाँ। जाए के ना एक बेच ले तेल, आदिवासी तेल कह के। अरे बाबा, कौनो जान है, कूट देइहैं तोहइँ। अरे जब जनही तब ना, उनके से बताई जगह जंगले पे जाइत, पहाड़े फुंगस बना के लेके आइत है। अच्छा। और गाँव में चलब ना, हाँ। अलबी तलबी बोले लगे, कोई समझे नहीं पाई हम कहाँ से आए ही। हाँ। हम कहे हम कर्नाटक से आए ही। बाबा, इन्हें गंधात बाटे सही में। देख, सूंघ देख। हाँ, हम जिन सुंघावा, हटा। चल, चल, आगे चल, अब बेच जाए। कहत ही बाबा, हाँ। तो तब काहे नकली बारवा तोहूँ लगाए, हमहू लगवाए दे यहाँ। हाँ, पगलेट सारा नकली बारवा ही देख के ना मेहरून खरीदे थे ना। मेहरून जान का बताई थे? हाँ। और हम की बताई थे, का तेल लगाए पे, एक महीना लगाए पे ना, हाँ। जौन चोटी है, मोटी हो जाए, मजबूत हो जाए, बड़ी हो जाए, काली हो जाए बार। अच्छा। ये दिखाए दिखाए बेच लेइत है। यही सब अपन सब बड़ो जान है, बड़ा जना है ना? हाँ। चला, ठीक बाटे बाबा। हाँ, चला। हाँ, चला। आओ, अब सवाल जिन के, ठीक बा? हाँ, हाँ। लइल भइया आदिवासी तेल। लइल भइया बाबा के मूत। भाई, सड़क पट्टस मारा, मूत मूत चिल्लाता बिचाए ना। का बाबा, उहे धरे हो मुँह? हाँ ससुर, भरे हैं, तू जानते, हम जानते ही, और सबके निगाह में नहीं जानता, आदिवासी तेल है। अच्छा। हाँ, ठीक बा, बुलाओ। हाँ। लइल भइया आदिवासी तेल। का बेचता भइया? बाबा के मूत बेचत है हमसे। का कहेन है? का कहेन ना जानता हूँ, हम सब आदिवासी तेल वाले ही, जंगले से आई तेल बेचे। तेल बेचत हत गा? हाँ। चलो ठीक है, हम बैठे तो आवा। तब खटिया उटिया ना तोरे? खटिया उटिया बा ना, ये कपड़ा पड़ा धोवे बदे सोचत रहे हैं। चला ठीक, बैठे। हाँ, बैठे। बैठे, ए चेला। हाँ बाबा। तेल निकाल पूरा लगा के बतावा इनका पूरा। जानता हूँ? हाँ बाबा। हम सब आए हैं अफ्रीका के जंगले से, और जौन तेल लाई है ना, ऐसे जौन तोहार बार बार चोटी बा ना, मोटी हो जाए, खूब बड़ी बड़ी हो जाए, और तोहार जौन बार बार इतना बड़ा हो, इतना बड़ा हो ना, पूरा गाँव में ऐसे घेर्रात रहे, इतना बड़ा बार हो जाए ना, पूरा रिकॉर्ड बना ले, उतना बड़ा बार केहू के ना होए। अरे का बताई बाबा, हमार बार बहुत झरत बा, हमरे मनसेधुआ टकला होइ गए हैं। एक नंबर दवाई अगर जानता हूँ, टकला हो गए, बरवा चक्कर हो गए रहे ना, हाँ। तब ओकर लगा लेबो एक महीने ना, बार उनके आ जाए, और जैसे हमार बार देखता हूँ, बड़ा बड़ा बार आए, और तोहार जौन बार झरत होए ना, हाँ। वो रुक जाए, झरे ना। सही में? हाँ। हमार साइक बार देखता हूँ, मेहरारू से बड़ा बार हमार साइक होए। हाँ, देखत ही। देखा या देखा? हाँ, लहरात बा। तो फिर, और देखो कितना मोट मोट बार बा, देखत हूँ, बार एकदम जैसे ताँत में ताँत ही। अरे जना कहा बाबा, आई जात गया, का बताई, हम बहुत परेशान रहे। हाँ। एका कैसे लगाई जाए? कैसे लगाई जाए, जाए पर तोका का होता है, लाठी उठी से लगाई जाए का? लाठी से बस, देखा, ढक्कन खोलो ऐसे। हाँ। अब हाथे में लेहो दुई बूंद, हाँ। लगाई लेहो। अच्छा। बाबा, चुआव जिन हाथवा, ना जान जाए के ना है। चुप रह। हाँ। का कहत है? बतावत, मतलब कहत बा कि कुल अच्छे से बताई दे। ये हमार चेला है, जानता हूँ, देखा, जौन छोटी बोतल बा ना, हाँ। जौन दुई बोतल बा छोटी, ये दोनों ना, हाँ, हाँ। 499 का है। और कौन? जो ई दोनों छोटकी, हाँ, हाँ, हाँ। और ई दोनों ना 699 का है। हाँ। और ई दोनों जौन बड़की बा ना, हाँ। ई ना 999 का है। उ 999 का है। हाँ, जौन बड़ी बा ना, हाँ। ई 1.5 लीटर का है। जौन हम दोनों छोटकी शीशी है ना, हाँ। एन्ने 2 लीटर का है। 2 लीटर का आधा लीटर बाबा? अरे वही आधा लीटर ठीक है। का बताई बाबा, हमरे पति जौन है ना, दिल्ली, मुंबई, न जानी कहाँ कहाँ से दवाई करें, लेकिन आराम ना आए भा, झरत के झरते ही बाटे, सोंडा हो जाते हैं एकदम से। बच्चा, तू टेंशन जिन ला, तोरे लगे हम आई गए हैं ना। अब जौन तोरे पति के एकदम बार जौन टकला पकला भवा, एकदम ना चोंडा भवा, एकदम चिक्कन भवा है ना, एका मात्र 2 दिन लगाबू, 2 दिन ना, 5 मिनट में ना बार आ जाए, 5 मिनट में। तोहार बाबा बरवा देखे ना, विश्वास होत बा कि हाँ, जामी आए। ये बरवा देखत हूँ ना, हमार तक बार इतना ना, अबे रहा, बहुत बड़ा बड़ा रहा, ऐसे पूरा भुइयां घेर्रात रहा। सही में? एक आदमी काटे, पूछ ले। हमसे क्या सैलून में कटाई क्या है? और बाबा के तेले में इतना शक्ति बाटे ने, हाँ। अकबर बीरबल जौन नाई बार रहा ना, हाँ। उनका सही है तेल लगाए लगाए बार बढ़ाए रहत गए। सही में? ई कहाँ से बनत बाबा? केस कहाँ से बनते? हम सब खुद बनाई थे, अपने हाथे बनाए, ठीक बा? अच्छा। एमन हमसे कौनो मुन मिलावटी फर्जी ना काम ना होए। एक हम सब पहाड़े पे जाई थे और जड़ी बूटी जानता हूँ काट के लेके आई थे, एका पेरी थे और पेर के ना एका बनाई थे। अब तू एका देखा तो जौन पियर पियर बा ना, हाँ। जान तू का करे पियर पियर बा? काहे के बा? एमन जानता है चंदन के लकड़ी मिलाई थे। चंदन के लकड़ी? हाँ। 52 कलर के जड़ी बूटी एमे मिक्स बाटे। अरे बाबा, पहिले ना आ गया होत जाता तू से, त काहे के हमार पति कुछ नहीं जानता तू। हैं? 52 ना है ससुर, 152। हाँ, 152 जड़ी बूटी। अरे मोरे बाप रे, 152 जड़ी बूटी। पहिले ना आ गया होता, काहे के हमारे पति के बरवा ही झरता है इतना। अरे बार सार जौन झरा हो तोरे पति, तू टेंशन जिन ला, बार एकदम जाम जाए। अब जान तो बताओ तो कौन दे, छोटका दे, बड़का दे, कौन दे, बतावा। अरे ये छोटका के दाम बतावा बस। छोटका लेबू तू, पागल हो। तब? अब हमसे बार बार ना आइत। अब एकर अंदर मार्केट में इतना खपत बने, इतना बिचात है ना, ऑनलाइन ऑर्डर करे बने, ये मिलता ना है। अब है तू हमका देबू अगर पैसा आ जाए ना, तो एक महीने बाद मिले। हमरे लगे जानते हो, एकदम लाइन लगी, लाइन इतना, इतना मनई लेते ना, पूछो मत। अच्छा चला ठीक है, वो बड़के के दाम बताओ बाबा। बड़का ही दो ठे जानता हो तू? हाँ। एकर 999 रुपया है, 1 रुपया कम ना हो, ये जान ला तू। 999? हाँ, एकदम फिक्स रेट है। चला ठीक है, देखी पैसो बात हाँ, जा पैसा लेके आओ तुरंत, लेके आओ। हाँ, लेके आओ। ये रात जाना। हाँ, लेके आओ जल्दी। लेके आओ तुरंत। आइए, आइए बाबा, टेंशन नहीं। बाबा तो इतना तगड़ा बहका है, तू जानी नहीं पावत है ये। ससुर का जानता, हम हमारी कमाई है। हैं? तो? बहुत सही दिमाग लगावत है बाबा तू। हाँ। हाँ। देखा बाबा, हम आइ गए। लाई दो पैसे। हाँ, लाई दे। लाओ दे। ला। ये तो 1000 बा। तो 1000 बाटे, 999 कहत है, तो एमे 100 रुपया हमें वापस देबा। 100 रुपया वापस ना देब, देखा है, 999 रुपया है ने, तो तोहार 1 रुपया बचत है, लेकिन हमारे लिए छोटा बा ना, तो एक काम कर, तोहार 1 रुपया हम ले लेते हैं, तो देखा पकड़ा अपन, ला, जा, ले चला, ए चल भाड़ा। और एक लगावे में कोताही जिन करी, भुलई है जिन। एका कैसे लगाए जाए, बताए नहीं। एका जानता हूँ कैसे लगावे के बा? हाँ। एका जानता हूँ, जब कौनो काम वाम करत रहू, हाँ। तो काम छोड़ तब लगाई लेके है। काम छोड़ के लगाई ले? हाँ। मनसेधू तोरे जानता हूँ, हाँ। एमे से ना दू दू घूंट पियाऊ देहू। हाँ, पियाई जात है तो लगाई जात है। ई बात बहुत बढ़िया, चेला जना याद करा दी है। हाँ। एका तेल जानता हूँ, सुबह शाम लगावे के बा, और दोपहरे जानता हूँ, एक ढक्कन पिए के है। पिए के है? हाँ। हाँ, तब ज्यादा असर करे। अरे तिताई उताई तब का होए? अरे तो बारह लेबू, तिताबो करे, थोड़ा तीत उतरे पी रहे, नटाई बंद करके। दकई ब्यूटी बनाए हुआ, पता न। ए, चलो, चलो। चलो। चलते हैं वहाँ। हाँ, जा। हाँ, चल। ठीक है बाबा, जा। चलो, ले लो आदिवासी तेल। लाइल भैया आदिवासी तेल। जानते हैं? हाँ। 1000 रुपये बिचान आज के काम भब है। बाबा कहते तू ना बहुत बड़ा दिमागदार रहा है। का शर्म का पागल जानते हैं तू? सब मनई देखत आई है, अपन मूत जौन है नाली मूत देही, कतौ मूत देही, खराब कर देते हैं, लेकिन तू जौन है ना मूते के पैसे कमा लेता है। हाँ, तो ये है दिमाग, बिजनेस माइंड जानता है। हाँ। हम जानते हैं अपने मूते के, हाँ। और जौन 2 नंबर जाए थे ना, हाँ। सबके वो कुल फायदा उठा लेते। ओकर खाद बना के बेचत का? तो? अच्छा, जैविक खाद बनावत होबा ना बाबा? हाँ, आओ। चला ठीक बाबा। लाइल भैया आदिवासी तेल आए के बा आप सबके गांव में। लैला बाल जवन हो झड़त हो, चाहे टूटत हो, चाहे झड़त हो, चाहे जवन हो चोटी मोटी करा। आई जा भैया, आए के बाटन आदिवासी बाबा। का भाई, ये तुझ पे का करे, दोपहरिया में आई है और इतना हल्ला मचाए हद गया। अरे, तो हमार धंधा बिजनेस है, हम हल्ला ना मचाई। कौन धंधा फाने है यार? हम जानते हो, बेचते कर्नाटक के पहाड़ी पर से आई है, बेचते आदिवासी तेल। अगर तोहार बाल टूटत हो, चाहे झरत हो, चाहे पाकत हो, चाहे तोहार जौन छोटी हो, चोटी हो ने, अपन ले जाकर चोटी लगा के बड़ा करा। अच्छा, तू से कर्नाटक से आई है? तो? लेकिन बोलत तो नहीं है वैसन। हाँ, तो बोल दे। और का? आल मुर्गन, नाल मुर्गन, इगड़न, दुगड़न, तिगड़न, पिंडस, चिंडस, मैंड्रिस, सैंड्रिस, मैंड्रिस, कैंजरुस, ट्रिस, फैफुस। ए, तुम बोल। इंडी मिंडी टिम्बी, टिकट टिकट बिंडी, टिंग टिकट टिकट। हे बाबा, बस करत जा। बस कर, बस कर। बस कर, अच्छा दिखावा रच के। अब समझ गए हो ना? हाँ, समझ गए। तो देखा, पहले बात सुनो, तू वो पगलेट, जन तू हइये आए, हम सब ना हियाँ रहत रहत ना, हियाँ गाँव भाषा सीख ले, और हमसे आई कर्नाटक के पहाड़ी पर से जौन उ ना आए, कौन है? नंदूर। हाँ, नंदूर पहाड़ी से। अरे भैया, ई गाँव वहाँ जानता है, हियाँ जौन है बहुत अखेड़ा बखेड़ा आवत है, कहीं है निक बा, हाउ निक बा, लाई ले। हमसे गाँव भाषा सीख ले, यही भाषा में तो बोलते ही, नहीं तो हमसे ना टोटल कर्नाटक वाली भाषा बोलब, अब मैं समझ पाबू ना, बोली रे, ना, इंडस में इंडस चैन। नहीं बाबा, रहे दे। ठीक, समझता हूँ ना? हाँ, समझता ही, दिखाओ, दिखाओ जल्दी। हाँ, चल बैठे और चल बाहर, बैठे। बैठे। बैठे, ए, बैठे, बैठे, चल बैठे। हाँ, बाबा। बैठे। ले, लगाओ, तेल लगाओ, तेल सजाओ। अब बताओ, तू अपन समस्या बतावा। देखा, देखा बाबा, हमार ना, हाँ। बार हमार तो बा मोट बा, लेकिन लंबा नाइन। हमार मनसेधू कहा अरे, तो इतना बड़ा बार का अब लेबू का 20 हाथे के? हमरे मनसेधू के लंबा बार पसंद बाटे, वो कहे ना और बड़ा बड़ा करा, उहे तेल तो सोचत ही अब बेचत है, लाई ली लगा ली। कितना बड़ा चाहिए तो कोई बतावा। अरे, जितना बड़ा हो जाए उतना बड़ा अच्छा बाटे। ओका जवन तेल देब ना, हाँ। एका अगर मात्र जानता हूँ, एक दिन लगा लेबू, एक दिन, हाँ। राती में लगाबू ना, तोहार बार ना 2 मिनट में, 2 मिनट में जो है ना, इतना बड़ा बार, इतना बड़ा बार हो जाए ना, तोहार दो चार गाँव से घेर्रात रहे बरवा। पूरा वर्ल्ड रिकॉर्ड हो जाए तोहार ना, Guinness book of world record में नाम आई जाए। अरे, अरे बाबा, जल्दी करा, उहे तेल दे दे, कौन है बड़का अब बात सुना हमार तू, जौन देखत हऊ ना, ई जौन दुइ शीशी बा ना, ई दुइ शीशी। हाँ। इन्हन दुनो शीशी ने, हाँ। इन्हन दुनो है 499 के, हाँ। और जौन ई छोटकी शीशी बा ना, हाँ। इन्हन है ना 599 के। अब बताओ तू कौन लेबू? बाबा, हमरे लगे 500 बाटइ। 500 बाटइ, ई दुनो ले ले। हाँ, उहे दुनो दइ दे। अब अपन समस्या तोहार पूरा बतावा। हाँ, बस इहे बा, हमार बार जौन है मोट बाटइ, हाँ। और बहुत रूसी परत है हमरे मूड़े में। तो एका लगाए लेबू ना, हाँ। एका लगाए तोहार जौन रूसी फूसी सब ना गायब हो जाए। मुड़ो पिरात बाबा हो। तो मूड़ पिरात सबका आराम हो जाए। कुल आराम कइ दे ना। तो? मूड़ पिरात है? हाँ, मूड़ पिरात है। एका ना सुबह शाम दू दू घूंट जो तो पिए जाओ। हाँ, दू दू घूंट अगर पिए जाबू, और ओकर बाद लगाए जाओ, मूड़ उड़ पे लगा लो, पूरे देह में लगा लो। ई जानता हूँ एंटीबायोटिक है, मतलब समझे तू नहीं समझते? मतलब पियो जा, लगायो जा। एंटीबायोटिक मतलब है ना, सब रोग में काम करे। अच्छा। अगर तोहार बार झरत बा, बार टूटत बा, तोरे सर्दी बुखार हो, जुकाम हो गया, कौनो तोरे पेटे में रोग हो गया, कौनो भी दिक्कत बा, मतलब एक दवाई में हर समस्या के समाधान। हाँ, मतलब ए से लेके जेड तक। हाँ। और का? समझ गयो? अरे, तो जंगले के जड़ी बूटी से बना बाटा, ई आम घास ना होई भाई। अच्छा, ठीक है। अब एमे 152 जड़ी बूटी बा है। हाँ, 152 जड़ी बूटी बा, हमसे अफ्रीका के जंगल से लेके आई थे, अपने इंडिया के जंगल में ना मिले, हमसे कर्नाटक का ही, लेकिन जाए थे का अफ्रीका, हुआं के जंगल में से जड़ी बूटी जौन है ना, तोड़ के लाइके फिर इहाँ कर्नाटक में पीस के, बनाए के बढ़िया से, तब हमसे एक लाइके बेची थे। अच्छा, ठीक है बाबा, तब ये दुनो दइ दे। हाँ, जा पैसा लेके आवा। ले आओ। तुरंत पैसा लेके आवा तू। जा। पैसा लेके आवा। अरे, जाए दे बे। जा। जा, जा, जा। जा। बाबा, तू कहिया अफ्रीकवा चला गया रहा? सरऊ जनता ना बहकावे के पड़े, जनता के जानता है, अगर चूतिया बनावे के बने, कुछ ना कुछ ना बहाना बनावे के पड़ते। अब हैं ऐसे बा, हैं अखोर बखोर ऐसे बतउबे, केहू ले ना, फिर ऐसे माछी मरबे। बाबा, तू ऐसे बोला था ना, ससुरो का जैसे लागत कुल बतिये सही बोलता है। तो ओका पूरा उतना आत्मविश्वास दिखावे के पड़ते। अगर एकदम ऐसे फुरुआ ना बोलब ना, हाँ। तो केहू लेबे नहीं करे, बिचाए ना, फिर माछी मरबे, फिर दो रोटी खाए तो मर जाबे। सही, बहुत सही दिमाग बाबा, तहार दिमाग ना, हाँ। बाबा हाई वोल्टेज है। चुप, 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 चुप। आई गयो? आई गे बाबा। अब। एकदम बढ़िया तेल होए के चाहे, जानता है? लाओ दे पैसे। हाँ, ला, ला। तो जानता हूँ, मेरे पास छुट्टा बाने, तो 1 रुपया देने पाऊ, तो दोनों शीशी ले ले। अब सुन ला बात, एका जानता हूँ, रात में जब सो जाऊ ना, सोए के बाद तोका लगावे के है। सोए के बाद? हाँ। सो जाब तो कैसे लगाउब हम? अरे तू सो जाबू ना, तोहर पति लगाइहीं। अच्छा, उनका बताई देबे ने? हाँ, कि बाबा बताए हैं, जब हम सो जाब तब तू एका लगाया। हाँ, अगर तोहरे पति के लगावे के हो, जब वो सो जाए तब तू लगाई दू। चलो ठीक। क्लियर है? हाँ, ठीक। और कुछ? नहीं, और ठीक बात है। ओका सूंघू उंघू जिन, आज बेहोश हो जाबू। हाँ, एका सूंघू सांघू जिन। हाँ। और बात सुन हमार, एका केहू देखे नहीं पावे, आसपास गाँव वाले केहू देखे नहीं पावे, एका अकेले में लगाऊ। ठीक बा? ठीक बाटे। हाँ, केहू बताऊ जिन कि हम तेल खरीदे बाटी। हाँ। अगर केहू बताइ देबो हम तेल खरीदे ही तो फायदा ना करे। नहीं, हम का करी बताई, हम सोचत ही खाली गाँव भरे में हमारे बार जवन है बड़ा बड़ा होई खूब। हाँ, हो जाए, टेंशन नहीं, हाँ, हो जाए। चलो, ठीक बाटे। चलिए, तब हाँ, बाबा, जा, फिर ना जाए ना। हाँ, अब देखा, अगर तोका अब तेल चाहे ने, हाँ। तो अब तोका ऑनलाइन ऑर्डर करे के पड़े, अपन फोन नंबर दे दे हमें के। हमसे कह देबू, हमसे भेजवा देब, काहे से नाहीं तो ना, हमसे भी गाँव दिखाब ना अब। बाबा, नंबरवा तो नाहीं याद बा। मोबाइल लिखवा ले ना। नंबर लिख दे। दा। ला। बड़ी जल्दी लिख दे हो। हाँ, होई पकड़। बाबा, रात में बतियावा जाए। हाँ, ठीक बा, ठीक बा। ससुर, तू बतियाबा, हम बतियाब। हे। कुछ कहे न का? कुछ कहे ना, मतलब, ये कहा था ना कि यो ना है, ऑनलाइन तो रही है, तेल भेज देंगे, ठीक बा, चल जाए? हाँ, हाँ। चलते हैं। ठीक है, जा। चल, साइकिल ले ले। चलो। ले ले भैया, आदिवासी तेल। आई जा भैया, आई गो तोहरे गाँव में। ए बहिनी, बाटू घर में? आई हो तू, तरह से निकल गया तू बहरवा। का बा बहिनी, तोहार कौन काम लग गवा? काम वाली का बताई, एक ही मनई देखू, दुठ तेल बेचे वाले गए हैं। नाही, हम तो नाही देखे, बताओ कौन बतिये हवई? का बताई बहिनी, ओना तेल दे के गए ना, और लगाउबो के है, पीबो के है, ई जवान मुताहिन मुताहिन आवत गए हाथ, का बताई, सबुने से नहाए दो तीन बार, लेकिन ओकर बास ना जात बा। मुताहिन मुताहिन आवत है? और का? कैसन तेलवा देखी? या देख तू का है ना। ऐसे तो हमहू तेलवा लेहे, कितने के देहेन तोहका? 1000 रुपये के देहेन बहिनी। हमका तो 500 के देहेन, कहेन जब सोइ जाऊ तब लगाऊ। बहिनी, आँख कान नहीं करत बाटे, बुखार के दवाई ले, हमरे बुखार हो गई रतिया में। सही में कहा तो मुताहिन मुताहिन आवत है। और का, अबे तू पिया नहीं रहू का? नहीं, हम तो अबे लेबे करे है, रुका लेके आवत है हमहू। जा लेके आओ तो जल्दी, नदी गाड़े लूट के लेके चला गएन। या देखई है, ये है। या देखा, तू दो ठे लेके बैठ गई हू। का भौजी तो सबके? का बताए भैया, एक ठे मनई आए रहे बेचे तेल ना, कहे बार तोहार लंबा होइ जाए, गाँव में से दुनिया से बड़ा होइ जाए तोहार बार। ए देखी जैसे मूत गन्हात बा। तुहों से बार लंबा करता हूँ ने, उन्हें मेहरारू देखे बाद उन्हें खुदे आके बहकावत हैं। का बताए भैया, लूट के लेके चला गएन हमका। के के रुपये के लिहू तुसबे? अरे, ई देस हमें 1000 रुपये के। ये तो दारू ऐसा लागत है। दारू का बताई, दहुनन मूत के देके गएन, पता ना, बहकाए गएन। कौन ओर गएन उन्हन? हे भैया, हेरे गएन, अबे हम देख गएन, हेरे गएन, आओ चला देख जाए रे। चला तो छोटका। चला, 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 चला। आवा चेला, आवा चेला, जानते हैं? हाँ बाबा। आज धंधा बढ़िया भवा। बाबा कहत ही ने, हाँ। हमहू बिहान से ही करब। का करबा? जानता है, रात में मूत के गोलिया लेबे, हमहू बेचब। चुप रहो, खिड़की बा, कौनो सुनत नहीं लेबे बहे। आगे आवा। हाँ, बताओ अब, का करबे? हमहू बेचब, हमहू पैसा कमाबे, और जौन कमाना है ना, हमहू पैसा आधा दा। बात सुन, हमार माल है जानते हैं, हाँ। तो ओकर पैसा हम लेब, ते अपन माल निकाले, जब इकट्ठा करके बेचबे, तब ते अपन लेहे। अबे इतना मेहनत के आधा दे के रहा तो है। अबे ज्यादा बोला जिन, ठीक बा, जौन तकनीक बा इने, हाँ। ये इंडिया के बाहर जाए न पावे, और तोका मैंने बताया, तोहू केहू जिन बताया। ठीक बाबा, हम केहू के ना बताओ। हाँ, बिल्कुल है ना, अगर पता चली, हाँ। मैटर लीक बा, फिर तोका जानते हैं हम निकाल देब अपने ओर से। नहीं, ठीक बाबा। हाँ, हाँ। बिल्कुल एकदम जानते हैं, बिल्कुल केहू के पता ना चले पावे। ठीक बाबा। हाँ। हाँ। रुका ता, रुका। का बात है? ई मूत देख जाता है। अरे, किस मूत? ये जानता हूँ, एक हमसे हिमालय से लाई है, अफ्रीका के जंगले से, ये हमसे कर्नाटक से आई, जानते, जड़ी बूटी आदिवासी तेल है। बहुत बढ़िया बाटे की। आदिवासी ना, कुल कवासी आए, और यहाँ हम नहाए वाला साबुन से आए, तब वो एकर बास ना आई जात बा। पहले बात सुना। ससुर, मेहरारू देख देख बहकाए लिए जाता है। अरे भैया यार, कैसे बोलता है यार, जानते हैं, ये आदिवासी तेल है, एका लगाए से ना बार जौन है ना, एकदम जाम हो जाए, अगर ओकर हंसिया ले कटबे ना, तब न कटे। 1000 रुपया लीन है। हम इन्हें